अरे का बताई बहिनी, ई बुढ़ौतिया काटब गाढ़ बाटे, पूरा दहिया का नसिया नसिया एकदम से पिरात बाटे। का बताई बच्ची कि तू बाटी जौन अइसन कि गोड़ा ओड़वा मीज दिया करे थी मुड़ा उड़वा, नाहीं तो हमार तो पीड़ा के मारे तो वैसे मौत हो जाए। अरे अम्मा, जब तक हम हई तब तक तो तार सेवा सत्कार करबे करबे। और मोटको दीदी चली गई बाटी नैहरे, और कब तक कहीं कुछ बातचीत किए रही नैहरवा के कि नाहीं किए हुए रही? मने घर का कितना काम काज बाटे, देखत बाटे, धान वान काटे लायक होइगा बाटे, धनवा काटे जाए रहे, फिर यहाँ दू दू ठो भैंस बाटिन घरे, घरहू काम धाम बहुत ज्यादा पड़ा बाटे। अगर जो ना हुआ तो कह दियो, एक हफ्ता होइगा बाटे, भेज दिए ओकरे बाद। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा। चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाए, करते ना ही आप लोग, और लाइक कमेंट तो जरूर कर दिया जाए। अरे ए ललिका, लाओ कुछ खाना पीना बनाए हो, भूख बहुत जोर का लाग बा, खाए ली। सुबेरवे से ना खेतवा में यहाँ काम करत करत एकदम से ना जीव परान चला गया बाटे। का बताई, निरहू भैया चला गए बजारी कोर और हम अकेले परेशान है गिन खेते में हियाँ। लाओ दियो खाए ली कुछ, भूख बहुत जोर का लाग बा, फिर चली खेते में हियाँ। जा, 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 हे बहुरिया जा, दे दे खाना खाए ले बेटउआ, देखत बाटे कितना बुखार बाटे, सीन पसीना से एकदम भीज बाटे और खेतवा में अकेले परेशान रहा। अरे खाना पीना होई कुछ तब तो जाब हम दे देबे, वैसे भैंसा यस मोटान जात बाटे, कितना खाना मने खाइए ये, जाए अपन काम वाम करे, संझा ले खाइए फिर। अरे भौजी नहीं के, हमरे बेटउआ के तू खानवा नाई देत बाटू, मने कितना दुबरान जात बाटे देखत बाटू, तबे हम कही कि हफ्ता खाड़ से ना बेटउआ हमार कितना दुबरान जात है। अब पता चला बाटे कि समय आवे तो ओका खाना नहीं देती, आवत है मांगे तुमसे तो तू। अरे हाँ, हाँ बूढ़ा, उ तो पता ही बाटे कितना दुबरान जात बाटे। रोज रतिया में ये 70-80 किलो हमरे ऊपर पड़त है भार ना, तो पता चलत बाटे हम्मे कि तहार बेटउआ कितना दुबरान जात बा, कितना मोटान जात बाटे। अरे कल्लू बप्पा, मजाक करत रहन, और वैसे आई साई बाटे, जाओ तनी सा खाए वाए आओ। गुरु भैया के यहाँ बर देखुआ आए बाटिन, तो कहे रहन कि भैया से ना कह दो खाए पिए चले आई हैं खाना वाना, तो वह हम कहें का बनाई खाना वाना, हमरे एकदम खाई ले रहन, तो जाओ वहीं खाए आओ, का कहिए अब हम। चलो अच्छा, तब ठीक बाटे। अम्मा, तो हम जाइत बाटे वैसे खाए पी के खेते में चला जाबे, आज खेतवा में यहाँ बहुत काम पड़ा बाटे वहीं, ओकरे बाद फिर आए हमरे सब संझा ले कहूँ। अरे हमार पुतऊ, हमार भैया, जाओ, जाओ खेतवा में, तोहरे भरोसे तो आज खेतवा बढ़िया टिका बाटे, और आराम से थोड़े कहिया करे होयो, शरीर थोड़ा सा ध्यान दियो हमार पुतऊ। ए छोटकी, तै लगाओ तो नहीं तो मोटकी लगे फोन तो, मोटकी से पूछ कहिया आई वाई, मने आवे परान बा ओकर कि नैहरवा में गए बाटी, बैठ के बाटी एकदम से ना। अरे तोरे सब का परेशान होत बाटे? मोटका जिज्जी कहे रही कि 10 रोज बिताए के हम आइब, अम्मा के अपने धान वान कटवाए कहिया, काहे से उनके भैया नाई बाटे, विदेश चला गए हैं, तो धनवा काटा वाटा वाला और केहू है नहीं सहेजा वाला। तो मोटका जिज्जी कहे रही कि अम्मा 10 दिन लाग जाई, तो भाई हफ्ता भर नाई गए बाटे गए, तो काहे परेशान सब जने होत बाटे? मने 10 दिन बीत तो जाए दियो, 10 दिन बाद ना आई हैं, तब फोन वन की हूँ। अब यही लागे से काव कचुआवत बाटे उनहु कहिया। अच्छा तो ठीक बाटे, हम चलित बा खेते कोर, और अगर जो निरहू भैया आई हैं कहूँ घर कोरियन, तो कह दियो आए रहे बनवारी, और खेतवा में फिर गए लौट के दोबारा। नमस्ते बड़की जिज्जी, और बताओ तबीयत पानी ठीक रहत है? घर के सब कैसन बाटेन? अम्मा, बाबू, बाबू सब ठीक ठाक रहत है? मने धनवा वनवा कट नकचान कि नाई कट नकचान वही? नमस्ते, नमस्ते ललिका, और बताओ तबीयत पानी कैसन बा तोहार? अरे हम तो ठीक बाटी बहिनी, अम्मा के बताओ कैसन बाटे? मने अम्मा ठीक उक रहत ही, उनके गोड़वा बहुत पिरात रहा। का अब गोड़वा उनके आराम रहत है कि नाई आराम रहत है? धनवा वनवा तो बहुत काटे लायक होई गो होई ना? अरे ए जिज्जी, अब तुमसे का बताई हम, अम्मा के गोड़वे ले तो गाढ़ बाटे, अगर जो अब तनिका भर गाँव जवार में जाई या घूमे टहरे, तो उनके गोड़वा तो एकदम लोह लाग जात है, चली नहीं पौती, धै नहीं पौती, वह लेटी बाटी समनवा गोड़वे दबावत रहन उनके। और धनवा काटे लायक तो होइन के बाटे जिज्जी, 4-6 रोज में धनवा काटे लायक होई जाई, तो वह अम्मा कहीं का बात बाटे, मोटका लगे फोन लगाए के पूछो, धनवा कट नकचान कि नाई कट नकचान वहीं। अरे हम काव कहित बाटेन कि हमरे गउँवा बगलिया जे आयुर्वेदिक दवाई करत हैं और गठिया रोग का दवाई बहुत बढ़िया करत हैं, तो वह हम सोचत हैं कि अब की अगर जो आई घरा धान वान काट के फुर्सत मिले तो अम्मा को लेके चली आई, अपन दवाइया करवाई, यहीं दिखाई दी, हो सके आरामे मिल जाए। और धनवा वनवा काटे के बची तो कट भय बाटे, 2-4 रोज और लागी है, पीटे उटे के रहा थोड़े बहुत, काहे से ना भैया भैंस वैसी कहिया खाए वाए कहिया कहीं की पीट लियो बहिनी, तो हम कहन लाओ थोड़े कहे का बीघा पीट उट ली, तो वह पीट उट यहाँ खत्म खत्म हो जाए, मने 10-12 रोज के अंदर पुनिया खत्म हो जाए, ओकरे बाद में तुरंत हम चली आई इधर अपना यहाँ शुरू करिए जा काटनी। अरे का हो ललका बहिनी, बड़ा फोन में बिजी बाटू, मने कैसे बतुआत बाटू? आरी बगली केहू खड़ा बाटे, उहो नाहीं देखत बाटू। अब बूढ़ा लेटी बाटी खटिया पे, ओनहु देख कहिया अनसुना कहीं एकदम से ना। मने कम से कम बैठा ही तो कह देती हूँ। अरे नाहीं, नाहीं चंपा बहिनी, ऐसन बात नाहीं बाटे। ये फोने बतुआत रहन और तू पिछवा आके खड़ी बाटी तो तुहाँ कैसे देखी हम, कैसे काव कही, तू ही बताओ अब। और बैठो मने बहिनी, काहे खड़ी रहबो तू? बैठो, ये जिज्जी से थोड़े बतुआत रहन फोने पे, बतुआई ली, फिर ओकरे बाद बताई थे। अरे किए हो रे छोटकी, किए हो आए बाटे, अजमेर बोलत बाटे? अरे नाहीं जिज्जी, वो चंपा बहिनी हो आए बाटी घर ना, तो उनके धान वान कटत रहा, तो वह कहत रही कि हंसिया उसिया हो, अगर दे वे दियो, तो वह हम कहन कि जिज्जी से ना बतुआत बाटन, बतुआई ली, फिर ओकरे बाद बताई बाटन। तो यह कुल काम रहा जिज्जी, यह कुल होत बाटे घरे। अम्मा का तबीयत थोड़ा ठीक ठाक नाई रहत बाटे, जब से गई तब से तू। अच्छा छोटकी, एका बताओ, जब से हम आयन बाटे नैहरवा, तब से कलुआ के बप्पा एको चक्कर पिए के तो नाई आयन बाटे घरा, और मने रतिया कहिया दिया सबिया तो नाई आउते, समय समय घरा पहुँच जात है ना। अरे नाई जिज्जी नाई, जब से तू गई एको चक्कर का ऐसन मियर आए हुए समय कि हाँ भैया पी के उके आए हुए हैं, और समय से हाँ तो डेली 7 बजे घरे पहुँच जात हैं, 7 बजे के बाद घर से तो हिलते नाई। काव कहिन, हम कहेन, "भैया, का बात बाटे, आजकल बहुत जल्दी घरे आई जात हो?" तो कहिन, "का बताई रे छोटकी, अब जनते नाई, मोटकियो नाई बाटे घरा। अब अगर जो हम लेट सबेर आइबे, तो मोटकी अगर जान पाई तो बताओ, कही कि हमरे ना रहे भैया बहुत उड़त है, तो आवे पहिया ताना बोली जरूर मारी। तो ऐसे बढ़िया का है, 10-12 दिन नाई बाटे, थोड़ा अच्छे से सुकून से घरे आए जाओ, समय से ना अपन आराम करो, सो बैठो, खाना पीना खाए के सोई जाओ, यही भलाई है।" बताओ रे बहिनी, हमरे ना रहे तो यही मेर के करत हैं। अगर जो ऐसे हमरे रहे तो करें तो हमार जिंदगिया तो वैसे सफल हो जाए, लेकिन का बताई, हमरे आई जाए पहिया जौन मेर बवाल काटत हैं, तो उसे अब का बताई हम। तो जिज्जी अम्मा से बतुआबू? बतुआए को तो लियो, बतुआए लियो, बगलिया सोई बाटी हैं, गोड़ मीजत रहन उनका हम। अरे नाई नाई छोटकी, रहे दे, बतुआए लेन त बतुआए लेन, समझो का बतुआई, हमरे तो बोले क हिम्मत वैसे नाई होत बाटे, रहे दे, तबीयत पानी हमार ठीक नाई बाटे। मोटका से कह दे कि बस का करे बच्ची, जल्दी से काम वाम खत्म करके कौनो मेर से निपकाए के चली होती घरा, तो थोड़े सुकून हमहू मिल जात जरा, कहिया देखे नाई उनका बड़ा दिन होई गए। सुनी जिज्जी, सुनी अम्मा का कहत बाटी, काम धाम खत्म करके थोड़े जल्दी से चली होती तो उन्हें सुकून मिलते थोड़े कहिया। अरे ए बहिनी, अम्मा से ना बताए दियो कि अम्मा का मुँह तो हमरहू लाग बा, लेकिन का बताई, घरहू यहू केहू नाई बाटे अम्मा खिया हमरे, और कमवा कजवा बहुत पड़ा बाटे। यहाँ बस निपकाए के जल्दी जल्दी हम चली आई अम्मा, परेशान ना हो तू, तोहार मुँह हमहू कहिया सही से ना रहे ना जिद बाटे हिया, का कही एकदम से ना परेशान हमहू बाटे। बस जल्दी 2-4-6 रोज में खत्म हो जाई अम्मा, ओकरे बाद हम चली आइबे। अरे तो हाँ, चलो जिज्जी, ठीक बा, रखित बाटे। तबीयत पानी के अपने थोड़ा सा ख्याल रखियो, कमाई में एकदम से ना परेशान हो जाओ कि खाए पिए का ध्यान ना दियो, खाए पिए का थोड़ा सा ध्यान वान दियो, हाँ। हाँ, हाँ बहिनी, चलो ठीक बाटे, रखित बाटे, हमहू चली है खेतवा सना भैया आयन बाटे, चली खाना पीना खाए ली, आराम कर ली थोड़ी देर, फिर बाद चली खेते को। हाँ चंपा बहिनी, बताओ, अब का कहत रही है? फोनवा में बतुआत रहन थोड़े कहिया मोटका जिज्जी के लगे, बड़ा दिन बाद फोन किए रहन, अब बीचे में यहाँ काट दी तो वो नहीं ठीक बनत बाटे ना। बहिनी, हम यह कहत रहन ना कि अबहीं धनवा तोरे कटनी होए नहीं बाटे, और हमरे काटे लायक हो गए बाटे, तो यह कारण हंसियवा अगर दे देते हो, तो 2 रोज में हम काट के अपन धनवा निकाल लेतन, फिर ओकरे बाद लायक हंसियवा दे जातन, अपन काट लेते आपो लोग। अरे तो लिहे जाओ बहिनी हंसियवा, हंसियवा कौन ले पड़ा बाटे? लिहे जाओ, काट पीट के लाए कहिया फिर अपन दे दी हंसियवा। मने तू आज हमरे काम में आइबू, हम तोहरे काम में आइब, तबे तो ऐसे मेर आड़ी पड़ोसी में हियाँ व्यवहार बना रहत है। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाई। साइड में जौन बेल आइकन के घंटी है, ओहो प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सको। तो मिलते हैं एक अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।